हम काम काम करत करत गांड फाटा जात है सारे, इतना हरामी हरामी कुल है। एक ठो भाई है सार, चाचा का लड़का, वो सार बद्द हरामी है। सबेरे वैसे गयन है, गांड फाट गए हम खेते में यहाँ काम करत करत। देखे सारे का करत है। भैंसिया खड़ी बिलगान ना है तू, हैं? चलावे ना चाहिए का? ई पढ़े लिखे ना, ये भैंस चलावे के यहाँ, हाँ? उल्टवासी ना बतवाना, कस दिए एक ठो अब्बे। अब्बे तो है जड़ा एक ठो, ई पढ़े लिखे हैं, भैंस चलावे, जा चलाओ। हम दिन भर वहाँ खेत में गांड मराए, तू यहाँ आए, हाँ, तो गांड मराओ तो पढ़बो लिखबो ना तो का करबो, गांड मराए, जाओ खेते काम करो। मार वार अब्बे तो है जड़ा, अब्बे भाग से। ई कौन बात है? कौन बात भाई रे? जा चलाओ भैंस को। तो ना हो वहाँ। हम ना चलाए बोले, पढ़ लिख के हम ये भैंस चलावे खातिर ना आए, जाओ नौकरी करबे हम पढ़ लिख के। तो करबो तू नौकरी तब करबो। का? मार जाबो अब्बे तू। अब्बे तू मार जाबो अब्बे। का भाई, का भाई? रुक जाओ, हम बप्पा के लिए फोन लगाए थे। हाँ, लगाओ। अब्बे आवत है, उन्हों मुँह मोती थे अब्बे। झाड़ू खाली है तार बप्पा? हाँ बप्पा। अरे गोबरा आहे, लड़त है, आओ तो तनी भर। बलाओ ना, मुँह मुँह ते मारी थे। अरे कहा देबे मुँह मुँह ते मारब, आओ तो का देखो ई। कहाँ रह गए, आए ना। अब्बे आओ दे, तोहार देह तुरवाए दी थे हम। कुछ ना करवाए पे तो चुपचाप से बैठा रहो। बैठा का हो रे, आओ दे बप्पा के यहाँ अब्बे देखो। आवे दियो, देखे थे का कर लिए थे। आवे दियो, रुका रहो तू, बहुत बढ़ गयो है। तब मैंने सौते तो ही। काहे लड़त ही रे? हाँ? कुछो ना, का भा? कुदरा लेके आवा, यहाँ आके हमसे झगड़ा कर लगा, काहे पढ़, भैंसे काहे ना चलायो? ये पढ़ लिख के हम भैंस चलेबे? हरदम खेते में भिड़ा रहते हैं, नहीं यही खेते करे हो कुल। तब सारू का करे, बताओ मैं। का करे, का करे? हाँ? वहाँ दोनों जने आए, मारत हो ना मिलके। मारत हो? तब का? सार जौन तोरे नसीबिया में लिखा है बाप दादा के, वह करबो कि दूसर कुछ करबो? तो गुर्रा कहो ना पढ़ाई तो तुम हमरे। ढेर बोलबे ते? ढेर बोलबे, ढेर बोल। सार नहीं कर। भाग सारे, भाग। भाग। मारे हो ना, रुका रहो। हम अपने बप्पा के लगे लगाई था, आवे थे अब्बे। भाग सारे, नहीं अब्बे, फिर जड़ा रुका रहो तू। आओ देन हो बप्पा का, आओ दियो। हेलो। सार आई हैं, गुर्रई हैं ये। हाँ बप्पा, मारी नहीं हम, मैं आए कर। अरे नहीं तो हाँ भैया जे हुए हैं, छोटकनू। हाँ आओ जल्दी। आओ थे अब्बे, बताओ थे। सारा भाई तो कम मारे ना, अब बल भर मारा बा भाई आज। एका जाने। सारा मार, मार लियो बा, आओ जो पेलवाई थे। या देखो। का भरे? कैसे मारे थे सामान हो तोहरे? कौन मारी थी? ये है। मरबा तू। काहे मारी? काहे मारी? ए, छोड़ सारे। रुक जा रे, तोरे काहे मारा जातो सारे? काहे मारी हमरे लड़का? काहे ना मारी? काहे मेरे लड़का कुछ कहा? अच्छा, का भरे? पहले का भरा बताओ मैं तो। ये बैठा रहे, मुआ खेतवा में गन्ना गुड़े गए ना जानते हो। हाँ। हाँ, नहीं बैठ के मोबाइल चला रहे, भैंसिया कुल खड़ी रही। तोरे बाप पुत का कर्जा है हमारा लड़का? तो काहे आग चलाए ना पावत रहे? काहे तू चला दे, तू कोढ़िया जाते हो? हाँ, तो पढ़ लिख के हम वो नाई करी, कुछ नाई करी। झाड़ू करबो? हाँ, और हम का करबो पढ़ लिख के? पढ़ लिख के नौकरी कर भाई, भैंस ना चलाई। नौकरी करी है, बड़ी नौकरी करे लायक ही। देख ले तू हमसे बतवा, तू वैसे का बतवात हो? तो तू सज्ञान होके काहे का मार बैठो गोबरक भाई? काहे ना मारी, काहे का कुछ कहिस? काहे मेरे लड़का कुछ कहिस? एक तो हमरे कई ठो लड़का है। हमरे कई ठो, हमरे लाग है फौज। तोहर जिम्मेदारी हाँ, हमरे फौज लाग है सर। मार मरी जाबा कल लाठी अगर ज्यादा होशियारी करो तो। मार दे, फाड़ दी खोपड़िया अब। खोपड़िया फाड़ जाए? हाँ। अब तू औकात में हो जा रहा, बस सही गिरा दे तू हमारे। औकात में रहना, कुछ ना कर पाबो तो। मार, बद से चू जाबो। रोज इनका सार इनके जो है दबंगैया चलत है। सार नहीं के। यही सार सबसे हरामी है ये। तोहरे लड़का के अनपढ़ गवार हैं, जो दबंगई चलबे करी। हाँ तो जाओ, तोहरे बाप मरा हुआ जौन करो, हमसे ना मतलब है, हमार बांट दियो और कुछ नहीं। तोहर बांट दी? हाँ, बांट दियो हमार। हाँ तो कह लियो बंटवारा। हाँ, बगैर बंटवारा करे ना भाई, हम मालिक कहूँ चला जाए बाहरे, नीमन लड़का हमार गिरा दे तोहरे। हाँ तो कह लियो बंटवारा, बंटवारा कह लियो, नहीं रह जाए एक माँ। बंटवारा करो। कह लियो सबसे। सारे, हाँ, बंटवारा कह लियो, छुट्टी रह बवाल। यार लठिया ना एकरे मुंह पेल दियो। अब भाई हम ठोस दे के? यक्का लाठी मारब गिर पर वो जुड़ तक बारी। चुप रहो। हाँ, ए, तू हमसे बतवा, तू हमसे बतवा, वैसे का बतवा? का तुमसे बतवाई? ये सारे हाँ, तू कर बंटवारा है। एका बोलाई था प्रधान को, का बंटवारा कह के लियो। प्रधान का नूनी धरा, प्रधान का ले आई है? तब क्या आई बंटवारा करे? ना, बुलाई बे। हाँ, तो तू बुलाओ, हम प्रधान को बुलाओ। गाँव गढ़ी बुलाई बे। हाँ, बुलाओ, जेका बुलाओ। तू गाँव गढ़ी बुलाओ, हमरे प्रधान को बुलाओ, जाओ। बुलाओ। प्रधान के बुलाओ, बंटवारा। जा रे गोबरा, उन्हें अपने काका को बुला लाओ तो। चलो, हमहू जाए। आज बंटवारा होई के रही। बुला लो। असार बैठो ना हमरे खटिया पर। असार बैठो ना हमरे खटिया पर। सार चला जाओ ना, मार देबो पे दोनों जने बाप पूत का गिर जाबो बेड़ा है। बहुत दिमाग खराब कर दे। अब इज्जत करी था, एक बात जाने रहो। हाँ, बहुत तुहाँ खवान पियान जियान है, इज्जत करी था, अब पियल दिले ठे मर जाते हो तू। अरे तो फैचा एक बात जाने रहो। एक कई ठो परी। हाँ। हाँ, भुई नहीं छोड़बो। बहुत सबर किया तोहार। बहुत नेक भाव मैं सारन का हम चाह रहन कि बाहर जाए। सारे हरामी है, दुई के दोनों मिला पानी ना पिए दे रहे सुख से। ए काका, अरे वो चलते, वो जात है बप्पा हमार बंटवारा उटवारा करे तो बलाइन है। हाँ। हाँ, दोनों जने चलो तो। आओ, चलो। चलो। हेलो। हेलो। हाँ प्रधान जी, कहाँ हो? अरे यार, ये चौराहा पे थोड़े काम रह पे आए हैं। अरे तो तई भर चलाओ तो हमरे घर आई, बंटवारवा कराए देते हमरे घर का। तोहरे घर के बंटवारा है हो? हाँ भैया, वो बिगड़ुआ एकदम से जीव खाए है बंटवारा करे खातिर। जीव खाए है? हाँ। अरे यार, कोनो मेरियत कर तो हमें ना बलौते बाबू, सार बहुत हरामी है। नाही, तुहें आवे के पड़ी, ना अइबो तो कैसे होई? अरे भाई, एक चक्कर वो आधे खेतवा मामले में रहा भाई, बेइज्जत कर दी रहा, हमें देखे जरत है यार। नाही, तुहें आवे के पड़ी, कोनो मेर के ओका के निपटवाए दियो, हमार तो बताई। बहुत जीव कच्चा किया, एकदम परेशान होइ गए ना उससे हम। अच्छा, अच्छा। हाँ। और तई बार हमार ख्याल किया रहे हो? ख्याल? हाँ। वो तो करे रहा, वो मन आए दुखा। हाँ। हाँ, लेकिन ये है भाई, महारे बलाए बेइज्जत हमें ना करवाए। नाही, कुछ ना हो, जब तू आओ तो बताई। तब यही लागे? हाँ, यही लागे आओ, सब बटुरा है मनई। ठीक है, ठीक है, आई था, आई था, बस रुको, 5 मिनट के टाइम दो, आई गया। ठीक है, आओ, ठीक है। ठीक, ठीक, ठीक। आए रे बप्पा। बुला लाओ। का बिगाड़ो भाई, रोज करकच किया रहा तो। अरे बैठा यार, करकच किया रही था। नहीं, नहीं भाई, अंते हो जाई बात खलास। हाँ, बैठ सारे, हाँ। बैठ, बैठ यहाँ। बैठो। यहाँ बैठ, यहाँ, यहाँ, यहाँ बैठ, यहाँ। सारा बात जनते हो भाई। हाँ। कितना मेहनत बाप पूत किहन बचपन से। हाँ, जानी था क्या? अब इन्हें लोग का सब पढ़ लिख ले, इन्हें रह के ना, अब नक्शा आवत है। दोनों जने मिलके मारी नहीं गोबरा का। हाँ। हाँ, इतना तो मंगाई करी है दोनों जने। तो गलत करी नहीं। अब बताओ। पंचो, जय राम जी। जय राम, जय राम। हाँ, बैठो, बैठो, बैठो। ये चोरक बलाए कुत्तवा का। बैठे थे, बैठे थे, वो खड़ा। क्या कुत्ता जी आए हो? बैठो प्रधान जी, बैठो। भाई, हमारे जर्मन शेफर्ड से बहुत डर लागत, काट लेते सारी। लगते हो भैया, खड़ा होत नहीं भाई। मुँह से सार हरामी लागत। चुप रहा यार, ये सब का तोरे बतुआत हो यार? अरे बाप पूत कुछ बोलबे ना करी, पट्टी बांध ली मुँह में यहाँ। तो का भवा हो? पूछो नहीं से का भवा। का भे भैया है जोखन, का भवा? ओका बंटवारवा कराए दो भैया। क्या बंटवारा, मतलब एकदम अलान करा चाहत हो? एकदम अलान कर दियो। अच्छा। मने बांटे के मतलब का होत है? कुछ नहीं होत है। बैठो भैया, बैठो। आ गया हो? हाँ, आ गया, आ गया। बहुत देर कर दियो। देर हो गया। तो अब ये सब जुटा है पंच प्रधान। अब भैया पूरा, हाँ, पूरा, हाँ, अलान कर दिया है। बस। जवन है प्रेजेंट टाइम पर पूरा दे ले दिया है, बात खलास। नहीं तो हाँ। ऐसा बात है ना कि भाई हम जहाँ जाइत है, कहीं भी केहू के साथे आज तक अन्याय नाहीं भवा और बढ़िया से बांट दी थे। क्यों, एक धुर्री भर ना तो इनके फादिल रही, हाँ। ना इनके फादिल रही। हाँ। जे बेईमानी करे, खेत तमाचा मारत, चाहे ये भाई, चाहे वह भाई। हाँ। ये सही है कि ना हो? ये बताओ, हाँ? हम्मे, प्रधान, हम्मे ये बताओ, इतना चिक्कन चिक्कन तो बतुआत हो, और अपने घर तू कौन करम किहा हो? अपने घर छोड़ो। मने चार भाई रहे, हाँ। और चारों का हिस्सा ले लिहो सार तू, अब आए हो यहाँ चिक्कन चिक्कन लीपे। वो सब हटाओ का कुल भाई, हमार पर्सनल चीज है। पर्सनल चीज है? हम प्रधान हुई, तोरे यहाँ आयन है, तो प्रधानी टाइप के बात करो, हमरे बैकग्राउंड पर ना जाओ पिछली हाँ, तो जिंदगी। अपने घरा घत ना किहो वैसी। अरे का अपने घरा घर करब भाई, हम हियाँ आयन प्रधान बन के, तो भाई हम न्याय करब। वह गद्दी बैठा हन भैया। गद्दी बैठा हो? तब? तब ठीक है, जौन करे जौन सरियारी किहो, बिल्कुल। ना एक बात जाने रहे हो, ठीक नहीं हुई। नहीं, नहीं, अन्याय हाँ। नहीं करबे। बिगाड़ू तू निश्चिंत रहो। हम निश्चिंत तो है ही हन। देखो प्रधान जी। हाँ। भैंस हम खरीदेन। अच्छा। गाड़ी हम खरीदेन। अच्छा। खेत हम खरीदेन। हाँ। तो इनका हिस्सा होत है वहाँ? नाहीं भाई, जब तू खरीदो तो ये उचित नाहीं परत कि उनका हिस्सा हो जाए, जे जौन लिया, जे जौन लिया। हमार है कि तोहार है? हम मुँह मूत मारे प्रधान, कसम से बताए थे, मुँह मूत मारे तोहरे। यही मेरे को में बदतमीजी बात करत थी रे। मने तू कम बदतमीज है, वो मने कहाँ से खरीद के लाए रहा? कहाँ एक तो ससुराल पाइन है नहीं अचार। सार जब अलगे अलगे रहे हो, अलगे कहाँ रहे? यक्के में यहाँ जब रहे हो, वो अलगे कमा रहा परदेस में, तो ओकर होई ना जब खरीदी थी तब। अब हम घर का कर रहे हैं, हम नहीं कमा रहे हैं। कमात रहे हो, न्याय यह हुआ था कि जे जौन खरीदा वो उनके हुए, बाकी जौन बपंसी है वही में यहाँ आधा आधा रही। ये सब तुम्हारे बस की बात नहीं है बंटवारा करे, खास जोरी भैया चला जाओ तू इज्जत से मार के ऐसे। ये गलत है। बताओ। सही कहते कि ना सही कहते हो? नहीं, गलत ले आओ तो। है, नहीं, गलत है, गलत है। लाठी लाओ। लाठी, हाँ? कब लाठी का गलत है यार। सही है? ये गलत है। अब बताओ। हाँ। अपने घरा घर सारा बात बतावत है भाई। वह कमाल है। ए, ए, इन्हें रोक लो ना, हम मुंह में मूत मारब। देखो, मुंह में मूते कहा था मेरे। तब एका कब लाइके हमरे मुंह पर तो FIR कर दिया, बढ़िया मार जाए तोहरे सबका है। ससुर नहीं का प्रधान, वो पहले ताले कौन काम रहा तुम्हारे? बादी? प्रधान जी, मुंह मुताए जो दोनों मिलक बोलाए के थाना पे यहाँ। नहीं। अकेले ठिकाने आ जाए। बंटवाई दी भैया। रोज रोज के जोखन इज्जत से मारे तू बैठा रहो चुपचाप, एको बात बेसी ना बोले हो, बस। काहे ना बोली? रुपया लगाए तो बोलबे ना करी हम। कहाँ ला रहा रुपया तू? रुपया? हाँ। कमात नाहीं रहन रुपया हम। अब हम का कर रहे हैं? तो घर नाहीं करत रहे। फोकट के का बात करत है यार? अरे करत हैं, एको रुपया दीन मैं, राशन अपने खाए, दूध दही सुनो, अपने सुनो, खाए। हमार बात सुनो। कई भैंस बियान ही, कई ठो लागत ही, हमें कंफर्म बताओ। दुई ठो बिचुक चुकी ही और दुई ठो पड़िया ही, चार ठो ही। चार ठो ही। हाँ। तो यही मेर करो कि जौन लागत हुए, वका इन्हें दे दियो। देखो सारे। जौन बिचुक गए हुए, वका तू ले लियो। जैसे हम कही थे कि भाई, ये खरीदी ना तो कम से कम कुछ तो इनके ज्यादा होते है। अच्छा, ये हमें बताए दो प्रधान, तू होश मा हो कि दारू शराब पी के आए हो भाई? हम एकदम होश मा हन, हम दारू शराब होश मा हो तो ई कवन मेर और मंगसन तू रे मुँह निकरत है? कहा रहा न्याय मा बतुआ? तो न्याय यही में न्याय होत है? यार, रुपयवा जब वो हम लगाए तो केकरे तरफ से बतोई हैं? लड़वा लगाए। ये सब खाली चलायन खवायन बस वो एक अति मांगत है। बस, तू मार जाबो। ए, हमरे समन में देख ले प्रधान, अब मार के मुँह फूट जाए। बदतमीजी ना करो, नहीं। यह मन में हुए। नहीं रहता घरे। तोहरो लड़का हद भर पाजी है, आज तक लड़का चौराहे से लइके घर तक देखेन है, केहू कहे कच्ची जबान नाई कही सी। खाली मारा गए। और ई? के? ई? वकर हम नाई बताए। काहे ना बताए? वकर फोटो करे दैया? वकर हम नाई जानी भाई, वो है थोड़ा दूसर मेर का। दूसर मेर का है? प्रधान मोहार बैठा रहे, लठिया हूर दे मुँह में, यहाँ कसम से बताए, तो तू ले लिया, तो औकात मा रहो बिगाड़ू, हाँ। औकात मा रहो। ए बिगाड़ू, कहीं तो हाथ ना पकड़े। डली पान का तरस जाबो तू। डली पान का तरस जाबो। सब दाँत टूट जाए एक्के लाठी में। जवन करा है, ओका करवाओ। करवाओ। हाँ, और का है हो? भैंस छोड़ो, चलो। खेत बांटे का है। हाँ। गाड़ी में तो एको कुछ दिया ना, एक तिनका नोच के ना अच्छा। दिया। काहे ना देबो? गाड़ी हम लेना, तू ले हवे। ई बताओ, ई जोन रोडवा किनरवा दुई बिस्वा लिहो रहा, वो के खरीदा रहा? हम खरीदे रहे। तो ओका तो तोहरे हुआ था। वो तो हमरे है। हाँ, तो ओका ये ले लिया। हमरे नामे अब्बे प्रधान जड़ दिया, अब तू मरी जाबो आज, छुट्टी हो जाए बवाल। औकात तरह ना है तोहरे बिगाड़ू। मने ई बताओ, कहाँ से रुपया आए रहा? कहाँ से आए रहा? हाँ, कहाँ से आए रहा? कमात रहा भाई बहरे। हम विश्वास किहन कि छोट भाई हुए, चलो लिखाई दो ओकरे नाम से, खुश रहा, एक कम कट जाए कुछ दिन, तो तू आए हुए चाल करे। तो जकरे ना है, जकर वो तो भाई कानून में है, जाओ तू। दुई बिस्सा लिखाया ना, एक बिस्सा हमें चाहिए, अगर नाई दे है, तो बाप पूत में एक्के जने रही है, कान खोल सुन लियो। अब बिगाड़ू चाहे रिसियाओ। हाँ। रुपया दियो तो एक बिस्सा का है, वैसे ना दियो भाई। कहाँ से लाई रुपया? गाँव में रख लो, हम नहीं जानी थे। बैठो यार, हम बैठवाई थे यार। कहाँ लाई रुपया? हम नहीं जानी कहाँ लाओ। देखे नहीं मर जाबो। सन पाता है। पिए है सारी ये दुनिया चला के। पिए ही है। सुनो, हम बताई। सुनो, सुनो, हम बताई। चुप रहो। एक काम करो, जोन रोडे पे जमीन है। हाँ। कतरा है? दुई बिस्सा है हो? हाँ। दुई बिस्सा है। एक बिस्सा हमें दे दिया, अपना ले लिया। नहीं, यही में नहीं ठिकात है। हम बताई, वही में ठिकाई। वकर जौन है, तू पैसा दे दियो इन्हें। जैसे वकर पैसा दे दियो, अब एक बिस्सा तू ले लियो, और पैसा जैसे 10 लाख सब दिए एक बिस्सा का है, तो तू पाँचे दे दियो। कहाँ से लाई 5 लाख दे दी? अब चाहे जहाँ लाओ भाई, लेकिन अब तो यही हिस्सा में है कि घरा के, ओका हिस्सा दे दियो, हिस्सा। अच्छा, तो जब हक बताइए। प्रधान। प्रधनवा है? अब जा, जा। तू देखो कि अब का चला जाओ, इज्जत से बाहर। हम जाब तो ना है। इज्जत से बाहर चला जाओ प्रधान। भलाई नहीं है। हाथ गोड़ टूट जाई भाई तोहार। एक बात जान लो। तो इन्हों को मिलकर हमरे तरफ से मरिया है। बहुत खपड़ी सन का है, चाहे जियले रहा, कौनो फर्क नहीं है। तोहरे घर प्रधान, एकरे घर जितना प्रधान है, कई प्रधान का गिनाई दी। ये सारे टिटहरी घर रहे, यह चोरी, बेईमानी, खाए खाए, सब मोटान जात है। सार, तुमसे कमाई कम। हाँ, अपने चार भाई बेईमानी के लिए आवा है, वही चीज हमरे घरे करे। सार, तू कितना रुपया दियो रहा जब खेतवा लिखाइन रहा तब? यार, बड़बड़ाओ ना। कहाँ ला रहे? कहाँ ला रहे हैं? हाँ। कमात नहीं रहे रुपया? और हम का कर रहे हैं? झाट उखाड़त रहे हो। झाट उखाड़ रहे हो, बड़ा अरे यार, मरा जा, तो सुनबो। घर वर है? घर बना है हो, कई अरे, उतना बड़ा घर है ना, तो क्या फूट है? अरे, कई कोठरी, हमें का पता कौन मेरा चार कोठरी है। चार कोठरी। हाँ। अरे, जगह छपरा धरा है। अच्छा। छपरा छपरी मिल गया था सबके। छपरा, अच्छा, तो सुनो, हम बताई थे, हमार कहा मतलब काव है कि तोहरे दोनों जन का तो चलो शादी होइ गया, लड़के के लड़के होइ गए, काल का ये बड़ा ही इनके लड़का के शादी हुए, और वही घर मा अब ये उनके मेहरारू छेड़ दिए, तो मार झगड़ा हुई, तो हम कहते कि ऊ घरा इन्हें दे दियो, जो छपरवा वाला है, वैसे वो एक ठो चूल्हा बना दियो, हम कॉलोनी पास कराई देता है। देखा था यार, ये कौन? ई जालिया प्रधान आवा है, सारी पंचायत फैसला करे, देखा था। चार कोठरी तो इनका हुआ था, तो उनका हुआ। अब बताओ, ए बप्पा, ए। का करी हम? ए बप्पा। दरबार पर जाए, वो अपने तोड़ दिया, यही तोड़ दिया इनके। अब वह कराई। कुल वही करे बतुआत है। एक तरफा बतुआत है भाई। साले, ये बताओ पहले, कॉलोनी तहार हम पास करावे कहते तो तोहरे वर से बतुआई थे कि उनके वर? कॉलोनी अपने गाड़ी में खोसले, मैं कॉलोनी सालोनी नहीं चाहे, जौन हमार बाप दे के रहे, जौने में चाही। तो अम्मा सार रोज रोज का झंझट रही। झंझट कुछ ना रही। झंझट रही। बीच में लड़वा पर जी। अरे। ए प्रधान, एक काम करी तो सारे जितना है ओकर रुपया दे दे, हमें तो ले ले घरा, हम लड़वा ले लो, लड़वा। हाँ। रुपया दे दी? हाँ। कहाँ से रुपया ले दे दी? गांड मरा सारे, जब तोरे रुपया ना आए तो बनवाइस का होमा, का खर्च किए थे? मने सारे हमार हिस्सा होत है कि नाहीं होत है? सार तो रुपया ना लागो, हमार हिस्सा होत है। तो सार अपने नानी खेस कमा के लाव रहा। बैंक बैलेंस वैलेंस है केहू के कि नाहीं हो? कौनो खाता होता है? उन्हीं खाता में है बैलेंस, हमरे कुछ ना है। अरे है 4-5 लाख रुपया। 4-5 लाख रुपया, तोहरे कितना है? हमरे का झाड़ धरा है? ये घर है, ये घर छोड़ बर्तन है, ये नहीं तो कमाने जो उन्हीं दिहन। सबसे गलती काम तो ई कियो कि तू कमाने हो ना। अरे कमाने जो दिहन यार। सार जब सहरवा कमात रहे तो तू ये दिहो कहाँ हमें? मने घरा से गन्ना वन्ना बिका रहा, जौन कहाँ जा रहा रुपया? तू बड़ा हो कि वह बड़ा है? हम बड़ा हैं। तू बड़ा। हाँ। तू छोट भाई रहा, ओका दइ दियो तो ओका नाहीं माना जाई भैया। छोट भाई के नाहीं दइ दिया था धन दौलत, ओका सबर कराओ। तो तू काहे ना दे दिया? हमार बात अलग है भाई, हम प्रधान हुई। ये हरामी साला बझावे आया है गोबरा। ये हरामी। ये नाहीं, नहीं भाई, ये हमें नाहीं बंटवारा होई। अब देखो भाई, हम उचित भर कहन। उचित नाहीं, लंड कहो तू। का उचित तुम्हें कहो? यही पा माने परी, ना अब्बे का बला ले जाए, FIR करवाए, और अब्बे सिपाही आ जाए, बेइज्जत हो जाबो। अब माने के परी, उहे बतिया। अब तू मुँह बंद रखो ना, अब तो यहीं बेइज्जत हो जाओ, बैठे बैठे सिपाही आओ पहले। वो कैसे? वो कैसे? हाँ। अब्बे पर, अब्बे उठा दो सोटा दे, अब्बे तोहरे गाड़ी, अब चिल्लाते भगतो, भगबो ऐसे। ये तरा औकात ना है। औकात तोहरे। का के लेबो तू? का के लेबो? हाँ। ये डंडवा डलवाए दियो, मुँह दे निकल आई। ये बताओ, तू बंटवारा कराया, बझावे आया? हमरे घर के बंटवारा, इतना बढ़िया बढ़िया चीज बताए दिया सार, कहा तो कि नहीं? मने एको चीज तू सरियारी बताया हो? सब बझावे ना बताया, तू सार फैसला करे आए हो, बवाल करे आए हो। पियल दे सारे हम। संभाल लियो, का चप्पल काहे दिखावत? कुछ ना से महाराज। चलो प्रधान राज, FIR के सारे के बंद करे, कुटवाई। झाड़ू खा लेबो FIR के, का करबो FIR के? जैसे सुनो हमार बात, हमार बात सुनो, सुनबो यार, बाले वाली मशीन ही कि ना हो? हाँ, मशीन। फिर वो है साहब, हाँ? वही कहीं। कुछ ना है भैया, तोहरे वाली बात करत सार, तोहरे फायदे देखो, सुनत ना हो बात का, सुनो पहले। सुनाओ, सुनाओ। प्रधान, अगर अबकी ऊटपटांग एको बात तू कह दिहो एक तरफा, तो देख लियो सोटा मार देब जुरते, और मारे के बाद जुरते हम चला जाब जेल। हमें खटका ना है कोनो चीज का, यही मेर हम अन्याय ना देख पाई भाई। ना ही हम उचित बात कहा हाँ, भाई। उचित बात कहो। जैसे बाले वाली मशीन ही। हाँ। और देखे ना, वो कुछ पुरान लागत है। पुरान होए चाहे नवा होए, आधा चाहिए हमें, बस। हम बताई था, आधा तुम्हें मिली। तो हम ई कहत रहन कि जैसे बलबो और तहार लड़का है छुअट, अबहीं जान नाहीं पावत, अब बालत में यहाँ हाथ वाथ फंस जाए, कट जाए, तो हम ई कह रहे ऑटोमेटिक मशीन तू ले आओ, वका ना लियो तू, यका दइ दियो। पैसा तहार दादा दी हैं। वकर पैसा ले लियो, 500 रुपया दियो, ये लाके दियो ओकर, बाले वाली मशीन के 500 रुपया दियो। बिगाड़ू एका समझाओ एका। 500 में आवत है मशीन? 500 में मशीन मिलत है? पुरान नहीं। तो पुरान ही तो मशीन हमें दे दिया, 500 नहीं ले लिया ना। तो मशीनिया दे दे तो हथवा ना कट जाए तो है लड़कवा। कटे चाहे मेरे, हमारे लड़को, हमरे लड़को तो ना आ जा। अतना दिन से बाली थे ना कटा। हाँ, मशीन हमें दिए। हरामी सार। मशीन हमें दिए और भैंस हमें दिए दुइ ठो। और ओकरे बाद खेत में आधा आधा कइ लिए, बात खत्म। चलो, अब तो कुछ देर में कहबो कि मेहररुआ में आधा कइ दिए। नाही, इतना तो वैसे हका तो होता है, बप्पा रहे तब शादी ब्याह भय रहा। ए सार, बहुत घटिया है यार, हम घटिया है। माफ करो, बहुत घटिया। माफ करो, चोटो तू चला जाओ ऐसे, हम जाई थे दावा दायर करे, बात खलास। दावा दायर करबे? हाँ, बंटवारा दायर करब हम। सार, आओ लौट के इतना मारब सार, तोहार देहिया कसम। सब ना। मने हेकरे चोरो कहे बांट ली हम, हेकरे चोरो कहे कौन में बांट ली? सार गलत समझावत है वो। का सही समझावत है? तब और का? भैया सही लागत है तोरे सबका हो? नहीं सही है। गलत है ना? इन्हें सारन का का अब बताओ। हम लगाए ना, वो लगाए रहा। ई तोहरे सब मने हमरे चुनौवा में 500-500 रुपया और दारू शराब लियो, हमरे वर से बोलबो कि एकरे वर से बोलत हो यार? वोट ना दो सारे। तोहरे वर से बोलिए। तब? गरज रहा था 500 रुपया और दारू दियो रहा। आज कोनो गरज ना है, ठीक है? दो साल लियो रहा, चमकव ना गवा हमरे। हाँ, गरज रहा तब दियो रहा। गरज रहा। मांगेंगे ना तुझसे? कुछ ना है। संवर करो। आ रहे हो, पंचायत करे आए हैं। 30-35 हजार संवर करो और चलो थनवा दे के पुलिस बुलाए लाई तब सार मानी। चलो। अच्छा जाओ, चला जाओ, इज्जत से मार, नहीं मारब हथौड़ा पे तोहार टूट जाई, बेकार हो जाबो। कुल ना, यही सारे के लागत। ए, ए। अब्बे मारा। ए। का हो? अब्बे फोड़ा। बस, अब छोड़ दो गोबर ना, अब्बे जरा बे खा सार। नहीं मारा। पहले के उठा, पहले के उठा। जय राम पंचो, मैं चलता हूँ। ए प्रधान। ए प्रधान, ए। गए सार बजाए के। उ गए सार, चल हम दावा दायर करी। चलो। चल, इनके बप्पो पुत्र के जब तक मुँह ना बता, जब सबर ना है हमरे। गोबरा फूट जाए। चला जाओ ना। गोबरा का फूट जाई? भाग जा, भाग, भाग। चट्टा सारे बेईमान। चला जाओ ऐसे चुप है।